मुनीम। हाँ सेठ जी। देखा, जेका जेका हम पैसा देहे, आज तक बिना पैसा देहे मरई नाइन मनई। सही कहत है। हाँ, तो मोखन जौन है ना, वो लीन है पैसा, तू जा उनकी से मांग लइ आवा। ठीक है सेठ जी, हम जाते अब्बे मांग लेके आउब। ला रजिस्टर ले जा, साइन करा लिए मांग बाद। हाँ। जा। जानता हो, आज तक हम जेसे जेसे पैसा लेहे बाटी ना, वापस नाई किहे, एकदम रिकॉर्ड है ये। सही कहत हा, आज तक केहू पैसा नाई दीन है तू। न देहे अही, न देबे करब कबहूँ हम। हे मोखन। का हो? सेठ जी हमें भेजे हैं ना, जितना पैसा, पूरा पैसा दे आज। देखा भाई, ये 15 दिन और रुका, हम पैसा वापस कर देब। जाना, जा सेठ जी के बताई दे। चला ठीक है, बताई देब। हाँ, जा बताई दे। देखा, 15 दिन बीत गया, मोखन करन पैसा देख ना। हाँ सेठ जी। जा मांग लावा। देखा सेठ जी, जेकर तू पैसे देहे है ना, बिना देहे मरा नाई है, आज तक तहार रिकॉर्ड बना बा। जा तब मांग लावा ना। नाई सेठ जी, तुहू चला, मोखना हमें बहका देते हमेशा। चला फिर हमहू चलते ही। चला। आवा। हे हो। का हो है? आज 15 दिन होइ गए, आज सेठवा मुनिमवा आवत हैं, आज लागत बिना पैसा लेहे जइहीं ने। सुना तो होगा, एक जुगाड़ बतावत बाटी है। कौन? उहे केहू। ठीक बा, कान हरी लावा। ठीक बा, इसे करू, हम चलते ओला रही ने। ठीक है। हाँ। ओला रहा। ए! का हुआ है? पैसा लावा आज। अरे सेठ जी, कहाँ से पैसे देई? हमरे मनसेधुआ गए रहे नदी में नहाए, उही में डूब के मर गए। ऐसे कैसे मर जाई, बताओ तो? हमारा आज तक रिकॉर्ड है, जे हमार पैसा लेहे, मरा नान बिना देहे। चक्कू निकालत हो, ये लावा। ला सेठ जी। इनकर आँख और किडनी निकाल ले, ओका बेचा, बेच पैसा वसूल करब। अरे सेठ जी। अरे सेठ जी, निकाला उकाला जी, हम जिंदा बाटी जाना, तहार पैसा हम वापस कर देबे। जिंदा होइ गया? हाँ। वापस कर दी है। ठीक जा बा। लेके आवा। नखड़ा बनाए हन हो।